Order, order. मुजरिम 376, तुमको फांसी दी जाएगी। तुम्हारी कोई आखिरी इच्छा? हाँ जज साहब। तुम्हारी इच्छा पेश की जाए। ओ कहत रहे हमरे तरफ तू लटक जाता फांसी तो। भैया यार, बहुत मच्छर भिनाता है, मरते आता है, का ठोरेगा? कैसे मारा फिर भिनाता है? अरे यार, विधवा होइ गया तो रोवे नहीं है यहाँ। अरे यार, का करी अब गदेला यार, साहब कोरम नहीं है तो का करी? और भाई, का हाल है तो सबन के? अरे यार, सरी भाई, बहुत परेशान लागत है, का भाई यार? अरे यार, का बताई, हमार बियाह हुआ कि गदेला होइ गया सार, हम कोरम ली था, तू अउते हमार कोरम रोवे लागत है। गदेलवा तो हो रहा है यार। ते बढ़िया लगा ले फिल्टर उल्टर बढ़िया से, लोग हम लगा दी का? लगा जा। You are good man. कहाँ करी भैया ई? अब मैं बता दे यार, वो अंग्रेजी में कह गवा, मैं का गलत बतावा था। बतावा नहीं। अरे यार, वो हमका मारे ओरे बाद में बताओ। हम ही ना देख ले, बताओ तू का कैसे। अब बाद में हमारा नाम ना बच जाए। हाँ, ठीक है। कहीं स्टैंड उठा के अपने गाड़िया में डाल लिया। अच्छा, अच्छा, वाह। मेरा भाई का फाट डबा रखा है हम। विनीत भाई, हमार मन कहत बा यार, तू बड़ा के मुर्गी फार्म बनाई, खूब बच्चा जिया दे मुर्गी के। हमार तो बार दिल खुश है, पर हमार भाई 20,000 रुपया दे जाता हूँ। 20,000 रुपया? हाँ। हमारे खेतवा बगली खेतवा तोहरे हटे ना? हाँ। तो वो खेतवा हमका गहने रख दे। अरे पहले हमार 20,000 रुपया दे जाता हूँ, गहने रखवाया खेतवा। वो जब गहना नहीं आवा। का भैया? तो हमारे खिलाफ प्रधानी खड़ा होता का? हाँ। बैठ जा। काहे बच जाई? बैठ जा, जोन कहा तो सुन ले। चटाया ना भाई, बहुत मांग रहा हूँ। ये देखा, 5,000 का फोन। ओ भैया। देखा ना? सेंट ला लइया भाई, सेंट। ए भाई, ये ते सेंटो दे जा। हाँ भैया। यार, ढेर दिन हो गया। सेंटो का रुपया का आई? 200 रुपया। 50 वाला नहीं भैया? दोबारा वही 250 हो गया। तगड़ा सेंट बता दीजिए।